ख्याल। तोहरे असत बाबा का हम ढाबा पहुँचाई दीथे रे। ओहो, ओहो, ई तो बड़ी बेइज्जती किहा देत ही भैया। दिमाग ना खराब, हम जाबा जंगल घूमे। तू जंगलों में ना घूमे चल। हाँ। ए बापी मार डारी, अरे मुजरवा बचाओ रे, कहाँ गई? सुबहिया फोन लगान के ले चलो घुमाए लाओ, लेकिन अबही देखाई नाहीं परे है, दोपहर होई गवा। आइए। ई तो तैयार हो यार बैठे। ले चलो घुमाए लाओ। दोपहर होगी, तू दोपहरी में घूमे जाबो? चाहे दोपहर हो चाहे रात हो, हमें घूमे के बस। चलो दादा, चलो उठो। ये बताओ कौने बाजारे चला जाओ? दोपहरे में बाजार थोड़ी लाग होई। हाँ, सही कहा तू यार। बाजार उजार छोड़ो, हमें ले चलो जंगल घुमाए लाओ। जंगलवा? हाँ। दोपहरिया में जंगल उंगल में ना जाए के चाही, जानी? ना, हम जाबे। तोहार दिमाग खराब है यार। दिमाग ना खराब है, हम जाबे जंगल घूमे। तू जंगलों में ना घूमे चल। हाँ। तो चलो, हमें का है, लेकिन ज्यादा देर तक रुका ना, ये जान ना, वहाँ का माहौल जंगल उंगल का ना ठीक रहा। नाहीं, हम पैदल घूमबे। चलो थोड़े लेकिन घूमी फिर चला आओ जी, हैं? हाँ, ठीक। ठीक है, चलो। जंगलवा में तो पहुँच गवा है। एक काम करो, उतरो यहीं आए। हाँ, ठीक। अब ऐसे चलो यहीं घूम। हाँ। लियो, जंगल आई इतना बड़ा, जंगल में है ना, अकेले जाओ घूमो दोपहर में, उतरो। अकेले ना जावे, तू चलो। तो चलो घूमा जाए, का भा, जब आए घूमे तो घूमा जाए। देखत हो कितना बानर है, अब्बे भुलाए गवा के ना, खाए पिए वाला कुछ लावा गए हो ना। अरे वो मेर ना कि दौड़ते आए, कैसे गोड़ा ओड़ा मुड़ा ओड़ा चढ़ जात है, इतना डेंजर। सही कहा था। अब दोपहरिया में तू जंगल घूमे आई है। हमें अच्छा लागत है जंगल। जंगल इन्हें अच्छा लागत है। देखो अब ज्यादा ना घूमो, देरो होत है, चलो ना हो घरे आए। हाँ, तब लौटो और का। चलो आओ, वैसे थोड़ा घूम ले, फिर चला जात है। हाँ, ठीक है। रुको जरा। चलो यहाँ भी देखो, ऐसी कितना बढ़िया बढ़िया पेड़ है। हाँ, सही कहा था। पूरा जंगलवा घूम रही हो, का बा, काहे नहीं बोलत ही? छोड़ो हमार हाथ। तोर दिमाग खराब है? तोर दिमाग खराब है? का भई जंगलवा में यार, अभी न इतना बढ़िया बोल रहे, का भई तुम्हें? कुछ नाहीं भवा, हम यहीं रहे के। यहीं रहे के? चलो घरे चुप मार के। हमें ना जाए के, हमार घर यहीं है। का अखिया निकाल के ताकत है रे? चल घरे चुप मार के, आओ बैठ। ना जाबे, हम यहीं रहबे। हियाँ जंगलवा में तोहार अम्मा दादा बैठा है, जोन हियाँ रहबो? यहीं हमरे घरा भर है, हम ना जाब तो ना जाब कहूँ। दिमाग खराब है तोहार? दिमाग तोहार खराब है? आओ चल। ना जाबे। ई का भई, अभी तक इतना बढ़िया बोले चाले, ई कैसे रंग ढंग बदल के तोहार ही लागी? हम तोहार केउ ना होई। चल घरे, दिमाग खराब है तोर का? दिमाग तोहार खराब होई, हमार नाहीं खराब, हमें यहीं रहे के, हमें नाहीं जाए के है। तबियत उबियत लागत सही ज्यादा खराब है, घाम लाग गे का? हमें ना छुआ कर, बता दी थन। का भय का बाबू, एक काम कराओ, चल घरे। हे। खत्म। का भय का बाबू? बाय बाय, यहाँ चल, मोटरसाइकिल पर बैठ। गुड बाय, गया। पता नहीं का भय भैया, यहीं दोपहर में बैठ पहा, गाड़ी बैठ, चल हम चलाई थे। बैठ पहा। तो चाबी लाओ, हम चलाई था। तोहार बाप दादे चलाए ना मोटरसाइकिल, कब्बो देखी ना अच्छा से। दादा हमार हेलीकॉप्टर चलाते तब्बे मरे है, लाओ दियो। वका तो हम नाहीं जानते कि मरे हैं कि जिए थे, तो हमें मार डरबे लागत चलावे के चक्कर में। बैठ, काम कर भैया, तो लागत बुखार चढ़ा तोरे। बैठ पहा, बैठ, रुक जा, हम बैठ, बैठ। ऐसे पकड़ ले, पकड़। भैया, ई जंगल वंगल में घूमब बहुत भारी पड़ गई, इधर रही तो इनके तबीयत खराब है। का बा, इतना देर होइ गई, कुछ बोलते ना है। हे। तो कहाँ लेके जात ही रे? कहाँ ले जाई थे? हाँ। घरा नहीं चले थे, घरा ले चली थे। जंगलों में हमार घरा रहा। जंगलों में तोहार अम्मा बैठी, दिमाग खराब करबो, फोड़ दे मुँह पकड़ के। हाँ, हमरे घरा भर जंगलों में रही था। चल घरे त लेट, हम दवाई लेके आई थी, चल। यहीं लेट, पता ना का भय है, यहीं चुप मार के लेटी रह, हम जाई थे दवाई लेके आई थे। ये भैया बोलतो नहीं, पता ना का भय का। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे बाप रे बाप, 2 बज जात है, कोनो खाना तक नहीं पूछे होते खेते में यहाँ। बच्चा, अरे ले आओ खाना पानी। का भय है, कहीं सैंडल वैंडल पहिरे वाली ही। बताओ, रोज एक बाजी कहे में सुन लियत रही, का कनवा में तेल डाले हुआ, आज नाहीं सुनाई पड़त है, लाओ खनवा, भूख लाग है। हरामजादो, आँख देखावत ही, आज तू लोग हमरे लड़का का औकात ना भय आँख देखाव, तू आँख देखावत ही, का भय रे? मारी सारी से का? अबहीं अँखिया देखाई त तोर करजवा खाई लेबे बुढ़ऊ। हाँ, दिमाग वमाग चढ़ गया है, रुक जाओ, दुइ लाठी तुहें दइ दी, बस तू मनई बन जाओ। बुढ़वा का जंगल में जाके शौक लाग है। अरे बाप, अरे बाप, ई मार डारी, अरे मुजरवा बचाओ रे, कहाँ गई? जंगल में जाके ना वो सबका शौक लागा, मेरे साथ है तो उन पे ही फरोस जंगल में पहुँचाई। तहू आओ रे पुदीनवा, तहू आओ रे अंजलिया, तहू आओ। ये घर पाए ने का गड्ढा हमरे बनाइ दे जाए कब्रिस्तान एकदम। तहू आओ रे, ए चमेलिया, तहू आओ। आयो रे कुल मिली बला रे, कुल मिली आयो। अरे बाप, आज तो ये हमें काट डारी, बाल डारी। अरे बप्पा, का भय? अरे सारे, बहुत गजब होइ गए रे। का भय, सबके खेतवा में साँड़ रहत, घरा कौन साँड़ पहुँच गए जौन भागा हो? अरे दादा, साँड़ नाहीं जान जाओ, हाथी आइ गए, हाथी। तोर मेहरुआ बौरा नहीं, फरुहा उठाए के हमें खेदे रही बाबू, तै जा ओका थाम, हम जाई थे कोनो ओझा ओझा ले, लागत है कुछ पकड़ लिही थी। ठीक, हम देखी थे का भय है। पप्पा हमार कौन मेर उल्टा सीधा बात करत है हो? बप्पा हमार झूठे बहकी बहकी बातें करत है, इतना नीक से लेटी है आराम से। चप्पल अप्पल लेटे है। तै कैसे उठाए रे चप्पल हमार, कैसे उठाए? का? अब्बे चलो जना, दो तीन फेंट मारब। सही लागत बप्पा हमार कहते, का भय बताइबे हमें कुछ? तो झटकत पटकत ही का भय? हम तो ना छुकैता। तब के छुई, हम नहीं छुअब तो। तो जा ठंडा, जा भाग। हे, हे, का भय रे? कहे तो ना छू। बप्पा हमार सही कहा रहे, चुप मार के तो लेट, छोड़ घटिया। तो हमसे पंगा लेबे? हाँ, लेब। तोरे इतना हिम्मत है तो हमें मारबे? लेट ही चुप मार। हे। रुक जा, तहूँ ले ले। तोर बप्पा ऐसे भागे रहे, तहूँ भगबे ऐसे आज। हम बप्पा ना है, हम फरुहो डराए ना है, चुप मार के रख दे। जा, कहि दन। का भय, का बप्पा हमार सही भाग गए, बला लेके आवे, लागत सही एकरे धरे है कुछ। छोड़। जा ना, दतवा से काटब अब्बे तका। अरे बाप। चलो आओ, हम ना जावे। अरे आओ। बाबा, हम बहुत परेशान हन बाबा। रहो। का भा? गुरुजी, गुरुजी। का हो? देखा जाए। का भैया? बाबा, हम बहुत परेशान हन 5 दिन से। का हुआ भैया, मेहरारू तो ठीक ठाक है। का बाबा मजाक करत हो? चिरई के जान जाए, लड़का खिलौना, वह वाली हाल किया हो। मेहरारू ने लड़का हमार 5 दिन से परेशान है बाबा। अच्छा, अच्छा। तो भैया, बहुत कठिन मामला देखात। हाँ। 5000 रुपया लागी भैया, फिर लड़का ठीक हो जाई। अरे, तू इतना बड़ा चार्ज ना करो बाबा। देखो, 5 दिन से परेशान है ना? हाँ। तो जे ओका परेशान किया, हम 1000 रुपया ओके पूजा दे के रोज, ठीक है? और उन्हें परेशान करबो, ऐसे छोड़ छाड़ भाग जी। बाबा, कुछ करो, 5000 ले लो, लेकिन हमें लड़का ठीक कर दो। हाँ, तो चेला के सामने बैठाओ हमरे। बैठो, इसे बैठो। पकड़ो, पकड़ो। उठ। उठ जाओ। बस, बस, बस। गुरुजी आशीर्वाद दे दा। देख चेला, देख। जल्दी आओ। नहीं बे, जल्दी आओ, जल्दी आओ। जल्दी आओ। जल्दी। गुरुजी, बतावा जाए। अब देख तू। अरे इधर आओ, इधर आओ। अब तू गया बेटा। का हुआ? अरे बड़ी खतरनाक है, देखा जाए गुरुजी। चल बैठ बगली बैठ। हम देखी तो काहे परेशान? देखा जाए गुरुजी। का करी? दी। ते ऐसे ना मनबे, रुक जा। तेरी आँखें हैं मधुशाला, उस पे शेर लिखूं या गजल कहूँ। का दिलवा बनौले से रे गोलुआ। गुरुजी। का हो? एकर नियत ना सही लागत है, तू ही देखो, हमरे बस के ना है। देख, देख। ना, हम ना देख पाएंगे। हेलो, देखो तो बताइए। हट, हट, साइड आ। के हो भैया? अरे बोलबो? हम ना बताई। काहे ना बतइबो? नाही। ये का है? हमें एका चाही। के का? ए, इधर आ रे। राम राम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। बैठ चुपचाप, भागा ना कर, डराओ ना, हमरे साथे रहा तो, ठीक है? के का चाहिए हो? यही कहिया। तो तू ओका का करबो? अपने साथे रखब। अपने साथे? हाँ। तू का करत हो? अपने साथे रखबो? गाना गवाई। गाना गवाइबो? हाँ। ई घरो गाना वाना तो ना गावत भैया? बाबू, एक ठो सिंगर रहा, वह एक्सपायर होइ गवा, वह एकरे ऊपर है। अच्छा, अच्छा। हाँ। तो परेशान ना हो, बहुत ज्यादा दिक्कत ना है। रतिया भर कचुआए रहत है गनवा गाए गाए। अब 1 मिनट में है शांत होन जात। अब ये हमार ताकत ना जानत। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जाबे कि ना जाबे, बताओ? नहीं। तोहार बाप जे है तो के? क्या खूब लगती हो। अब्बे लागित है, रुक जाओ। ये क्या है? खत्म, बाय बाय, टाटा। अब उठा चलवा। गया। मने ठिकाई जाई बाबा। अरे आप परेशान बिल्कुल ना हो, बात से जान लेवे, ठीक ठाक रहे, ठीक है? यादे लियो फूल, ले लियो। और 1 किलो मिर्चा ले लियो। और घरे संझा सुबेरे दुई फूल ऐसे वही में के उठाए का तनी भर डाल दियो, और आधा किलो मिर्चा एक टाइम में सुलगायो। मने लड़कवा हमार जिंदा रही कि? परेशान ना हो यार, तोहार लड़कवा के ऊपर तनको असर ना पड़ी। अच्छा। ठीक है, जब वो आई गाना गावे शुरू करी तब ही काम किहो। बहुत बहुत धन्यवाद बाबा। मने ठीक है, लड़कवा बेहोश लागत है। हाँ। वो बेहोश है। हिलाओ, हिलाओ, चला बे, उठा जात है। ओए। उठो भैया, उठो। होश में आओ। हाँ बाबा, बहुत बहुत मेहरबानी। हलो का रख लियो तो बढ़िया से बांध लियो। हाँ, अब लड़का तोहार बिल्कुल फ्रेश है। खड़ा हो भैया। हे भैया, हियाँ आओ। बाबा गोड़वा छुई ले। खुश रहो भैया, खुश रहो। कौनो दिक्कत तो ना है अब? नहीं। ठीक है, जाओ। हाँ, चलो, छुई लो भैया हमरे। बहुत मेहनत करे ने भैया। हाँ, हाँ। खुश रहो। बाबा। खुश रहो, खुश रहो भैया। चलो। बाबा माना जाना। चलवा। हाँ गुरुजी। कम से कम 4 किलो हवन सुलगावे के है। तो कही दिया जाए ना, हमें का है? हाँ, तो जौन रुपया आवा है तोरे खाता में ना, हाँ। वका चला जाओ और दुकानदार से बताइ दियो कि पाँचों मेवा के हवन बनाए दे। ठीक है। और हवन अरे दे। बाबा, पाए लागी। खुश रहो बाबू। अरे, अब हम्मे बचाए लियो, हमरे घरे जान जाओ, पहाड़ फाट परा है। पहाड़ फाट परा तो भैया जेसीबी मंगाओ, हम्मे का करे वाला हो? अरे नाहीं बाबा, दुख के पहाड़ फाट परा, दुख के पहाड़, समझा करो, मजबूरी समझा करो बाबा। अच्छा, अच्छा बाबू, थोड़ा शांत हो, आराम से बताओ का है? शांत जान जाओ कि अब मरी कि तब मरी, एकदम जेरा धकर धकर करत है हमार, कौनो मेर भागत भागत तोहार नाव सुन के आयन है, हम्मे बचाए लियो। ना तो ऐसी ना मरो भैया, मरे को कहूँगा। अरे बाबा, यह कुल दुआ आशीर्वाद देबो, हमरे घरा दुख के पहाड़ फाट परा, हमरे ऊपरा ना, हमरे लड़को के ऊपरा मान के चलो फाट परा है बाबा। अच्छा, अच्छा। तो तनी भर कृपा करते हो, हमरे घरा चला चलते हो, पतोहिया के हमरे कुछ पकड़ धकड़ होइ गवा है, लइका फरुहा खेदे रही हम्मे। यह बात, वो मान तो हमार चलवे उस्ताद है, यही भरे के ना आई हुए। अरे नाही बाबा, हमरे की कोनो लाग नाही लागत है, आप ही चलो, आप के कुछ दया दृष्टि होई तब ठिकाई हूँ। अरे हमसे कमजोर ना है चेला हमार भैया। अब बाबा आपके बात है तो केहू भेजो, खाली ठिकाई के चाही बस। ठिकाई जाए, जा चेला, जबरदस्त मंत्र पढ़े। आशीर्वाद दे। हाँ, खुश रहा, खुश रहा। अब बाबा कोनो अनहोनी होई तो हम भैया दुख ना दिहो। कौनो दिक्कत ना है, जाओ चेला हमार सब सक्षम है करे। चल भैया, चल, चल। मने हमार चेला कमजोर थोड़ी ना। जाओ अब्बे देखो, सब मारी हार तो बाहर कइ दी। आओ बाबा, आओ, देखो, दया दृष्टि दिखाओ दादा, जौन होए लायक तोहरे। ये नहीं हुए? हाँ, हाँ, ये नहीं हुए। ई कौन हो रे? अरे गुरु का चेला हो तू, हल्के में ले तू, खड़ी हो तो गुरु का चेला, गुरु का चेला। अरे बाप रे, तो मार डारी काका। गुरु अरे काका बचा लो। अरे बाबा, तू ही लगावा दया दृष्टि। अरे काका। पापा, ई कौन बाबा ला रहा हो? इतना बुरा मार रही थी भैया, कमरे में दादा। तू बाबा हो? भैया, भैया, हाथ जोड़ी तम जाए थे भैया। कौन मेर बाबा ला रहा? हम दुकान है, मान दरवाजे के पिछवा। अरे बाबा लगा गए ना हो, कहीं ना हमरे चलवे भरे नहीं। हे, कहाँ ना छेड़ो, का सारे ना छेड़, ना छेड़ने पे हम सबका भागे। तो एक काम करो, बाबा लगा चलो, हमें कल लेके आए। बड़के बाबा के लगे। हाँ, चलो। हे, हे, उठ, उठाओ, चल। कहाँ चली रे? हाँ, चल, बताई तब रे। हे, त छोड़ हम्मै, त छोड़। आ चल। हम उठित हन, त छोड़। चल, बाबा के लगे ले चली। हम जानित हन भाई के गुरुआ के लगा लेके चलत ही, हम जानित हन। तो जानत है तो चल। उठाओ हमार चप्पल, उठाओ, उठाओ, हम चलित हन, उठाओ। का जानी कहाँ चप्पल गए, हम ना जानते। ऐसे चल, छोड़ चप्पल, हले चप्पल पहिने का, चल। अरे गुरुजी, हम्मै कहाँ पड़े दे रहे हो? समझ लो जान बचाए का है नहीं, ठीक है ना, मार डारत अगर रुकित तो हमें। का है गो? अरे उ नचा नचा मारिस कि का बताई तोहे हम। तू का मारिस? तब का, बहुते भैया कुल मिले। का बताई, तू परेशान ना हो, आवे दियो। परेशान होई तो हम ही जानित है। अरे यार, तू का इतना ज्ञान सिखाए के बाद में तू दुइ पैसा के महान। अरे बाबा, तू कौने मनई भेज दिहो दादा? इधर बैठ। का होई गवा? यही मेर चेला राखे हो, ई धुरियो बराबर नाहीं जानत कुछ। अरे जानकार है, लेकिन अब का बताई, चूक गवा। देखो बाबा, देखो, देखो, आई गए। कई दिन से ऊपर से आया? अरे बाबू, 4 दिन से नहाइस नाहीं तो वह पहिरे ही। अरे बप्पा, तू नाहीं जानते, पूछे तो कई दिन से भूत जिन्नात पकड़े है करे। अरे तो ससुर, तू नाहीं जानते, तू नाहीं बताइ सकते हो? 4 दिन होई। 4 दिन? हाँ, परेशान हन एकदम, ऐसे मारिस, पटक पटक के मारिस। तोहार चेला गए रहा, हाँ। ओका मारिस फोर फार दी। खतरनाक देखात। देखो बाबा, पूछो कुछ। ओए, ऊपर तक। का हुआ रे? ए रे करत। कवन हुआ रे ते? ते कवन होस रे? मने एकरे नाई बिलगात है, बताओ चेला। एक नाते हम भाग आए। हम बाबा होई बाबा। तैसे बड़ी बाबा हम हैं। ए, या आई झोटा खोले हमरे समनवा बाबा बनत ही। एक तमाचा में है ना, जुरते हेराई जाबो। ते हमार नउवे सुन के डराई जाबे रे। का नाव है तोहार? बिजली। ए, बिजली ना होई, ई इतना टाइट है ये ही तू। और कहूँ करंट लाग गए तोहरे ना रे, हाँ। तो जान जाबे। अच्छा ठीक है, चल, तब खेल के दिखा हमरे सामने, अब हुआ तो देखी तो कितना पहलवान है। हाँ। बाबा देखियो, देखियो, नहीं तो बहुत बुरा कूदत ही। कुछ ना होई। ते काहे पीछे रहती डरा थी? अरे कहूँ मार दी तब? मार दिया हम तमचिया देबे जुरते। बैठा रहे चुपचाप। चल, चल। ले रे बाबा, दिया। हाँ, हाँ, खेल, खेल, खेल। तोरे सब बाबा का हम ढाबा पहुँचाई दीथ रे। ओहो, ओहो, ये तो बड़ी बेइज्जती किहा देत ही भैया। कहाँ से आयु? तोरे घर से आयन है रे। जवन पूछी वतना बताओ, सही सही जवाब दियो। जंगलों में से। जंगलों में से? हाँ। तो तू का ले आए हुई? का ले आयन है? हाँ। इनका सबका हम कबर खोद दियब। कबर खोद देबो हमरे होते हुए? हाँ। हाँ? हाँ, तोरो कबर खोदब। ओहो। अरे बाबा, थाम हो दादा, बहुत देर ना करो। बाबा, कुछ करो जल्दी, हम बहुत परेशान हैं। शांत हो, शांत हो, शांत हो। देखियो, अरे इन्हें तो हम 2 मिनट में यहाँ गायब कर दी। का चाहे बताओ? ते ना दई पइबे। अरे का तू मांग लेबो राजमहल, का चाहे बताओ? कालियवा का खून चाहिए। ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। तो खून मांगत ही। तू चुप रहबो, हम बैठा, तू काहे डरात हो यार? अरे क्या जान, तू वही जाता वही करिया। मने हमरे होते तू का डर लागे के चाही? ठीक। बैठा रहा चुप है। बाबा कुछ जल्दी करो, हाथ सही चीज बताओ, का चाही? एकर कबर हमें खोद के अपने साथे हमें लेके जाबे का। ए हे, तू का पता है हमार चेला हो, इतना आसानी से तू ना ले जाए पाइबो। अरे चेला का हम केला बनाए दीत है। हंस ना हंस। सुन, कई मिली है रे? ते ना गिन पाइबे रे। ना गिन पाइबे रे, कई जनी? तोर बप्पो ना गिन पइहैं। बताइबो कई जनी हो? हमरे पूरा खानदानवे हम। बस, आई जाइए, बस। देखा जाए गुरुजी। अरे परेशान ना हो, का चाही रे? एकर खुनवा का चक्कर बताई रे। अब शांत किहा देते, तू परेशान ना हो। सही चीज बताओ, जौन हुआ मगियार चाही, वो का दवाई दे भाई। अरे बच्चा, शांत हो जाओ, काहे तू सबके पीछे पड़ी? अरे दादा, अरे बाप, भाग भैया। अरे बाबा बचाओ। का होत है यार? अरे बाबा, तू ही बचाओ। अरे बाबा बचा लो। शांत हो, शांत हो। बचा लो बाबा। शांत हो। हम जान गए ते बसमा कइ ले गए रे। तो अब बताओ का लेबो तब जाबो। सात सिंगार चाहिए रे। और? और जौन छाकी वाकी होता है, ये सब दे दे। अच्छा। हाँ। ठीक है, तो एक काम कर, ते छोड़ स्थान और ते काम देवा दे, अगले हफ्ते में सब मिली, ठीक है? लेकिन दोबारा आए ना। हाँ, ठीक है, दे, हम जाइत है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? शांत हो। ये क्या है? बाबू। का बा? कुछ भवा ना है। हाँ। अबे होश में आ जाए, अब छोड़ के गए, ठीक है? और सुनो, अगले हफ्ता में आई नंगधन पाए है, ठीक है? एका उतारा करवावे परी। अच्छा। ठीक, सामान हम सब लिख देबे, सात सिंगार लागत है, ठीक है? छाकी वाकी सब देक परी, अगरबत्ती, कपूर, लेवांग। अरे हम सब दे दे बाबा। अरे बाबा, जौन जौन कहबो, जौन सब मिल जाई, तू परेशान ना, खाली एका ठीक कइ दू बस। हाँ, तो परेशान ना हो, अब वो ठीक हो जाए, आज के बाद वो ना आई। ठीक है बाबा। रुक जाओ। ठीक है, बहुत मेहरबानी, तू देखो एका। चल होश में हो, चल। बाप, उठ। आज तो मार डारी रहा बच्चा तू हमें, हाय रे बाप। अब ले जाई बाबा, अब तो ना दिक्कत है। पूछ ले अब ठीक ही कि ना है। ए। का? के लइका आवा रहा मैं? हम के हुई जाने? हाँ। आइ गे बप्पा होश में आइ गे। आइ गे तब ले चलो। हाँ, चल, भैया। चल घरे। बाबा। हाँ। बहुत बड़ी कृपा कियो ना तो हमार तो घर बर्बाद हो जाए। अरे हमरे लगे जे चले आए हैं, जे ना ठीक है बाबू, ऐसन हो ही नहीं सकत है। और बाबा एक बात और बताइ दीत है। हाँ। चेला का भैया और ज्ञान दियो, बहुत नासमझ चेला है, भेज देहो रहा, यहू का मार मार डारा, तो यही कहते हो कि बाबू लइ गयो, हमरे चेलवा का मरवाइ दियो। कौनो दिक्कत ना है, यहू का आगे पीछे कोई ना है, वैसे घूमत रहा जंगल में तो हमका रही हमार सेवा वेवा करी। सही है, बहल्ला है चेला, लेकिन कुछ ज्ञान दियो बाबा। हाँ, हाँ। बाबा, हम संन्यास लेते हैं, हम एका कुल न कइ पाई बाबा। तब जाओ भीख मांगे खाओ और का, जाओ। हमें मंजूर है, पर हम एका कुल न कइ पाई, बहुत जनों प्यारा है हम, ठीक है ना? जा भैया, जा। खत्म, बाय बाय, टाटा। दिक्कत ना है, हमरे लगे आए का कोई गया। हमसे उपट के चलिए, ऐसा हो ही ना सकत।